ललकी रे, ए ललकी, ना जानी कहाँ कुल मरी गई। ललकी, ए ललकी। का है अम्मा, का बोलती हा, चिल्लाती हा? अरे कुछ खाब पानी दियाबू, आवा परोसा खानवा। हम अबहीं कपड़ा फींचत हई, अबहीं हम ना आउब, अबहीं देखो बहुत काम करत बाटी, बलाई लियो दखिनहिया के अम्मा। अच्छा रही जा, हम बलाई लीथ दखिनहिया के, फींच ले कपड़वा। ये दखिनही, दखिनही वो। का रे अम्मा, का चिल्लाती हा? अरे अउबू, हमका खाना वाना देबू कि ना? आओ परवस दियो खानवा, खाई ली, भूख लागी है। अब बर्तन माजे बैठ गई अम्मा, कैसे आई? वही बलाई लियो ललका जिज्जी कहिया। जा दखिनहा, ललका अभी कपड़ा धोवत हई, आ तू बर्तन माजे भिड़ी हिउ। यही जुनिया सबके कुल करे के रहा। तब अम्मा बड़की जिज्जी का बलाई लियो ई। अच्छा रही जा, मोटकनी के हम बलाई लीथ है। ये मोटकी, मोटकी रे। हाँ अम्मा, का हुआ बोलती है? अरे कुछो नाहीं बोलत है, का आइबू, खाना वाना दियबू कि ना? अम्मा का बताई, अब इहे टाइम रहा तुहका खाना मांगे कहियन, कब से अगोरत रहली, नाहीं अइलू। अब हम गोबर पाथे बैठल हई, कैसे दी खाना? तब हम आज खाना ना खाई, तन्हने उठ के अइबा नाहीं तो का खाई हम? अच्छा रही जा अम्मा, रही जा, आवत हई, पाथ भई गोबरा। हाँ, ले आओ, ले आओ मोटकी, खाई ली खानवा, ले आओ। का रे मोटकी, कैसे निकारा लागत है खानवा रे? कौनो खाइस है का हमहन से? नाहीं अम्मा, नाहीं, नाहीं, केउ नाहीं खाइस है। तारे खरती निकाल के रखा रहा है, वो उठाए लायन। हाँ मोटकी, नाहीं तो जनता है नवरात में चलत बाटे। हाँ, जुट्ठा मुट्ठा नाहीं खाइत केहू के, जुठ मिठार परी जाए। आई रे मोरी मैया, हमें तो एका ख्याले नाहीं रहा। अरे दादा, अब बुढ़िया जान जाई तुरंते। ई काव भय है रे मैया हो? ई खानवा गेदहरवेन जुठारे रहिन है। आई रे मैया। तो ई खाना जुठारा है। नाहीं अम्मा, नाहीं जुठारा रहा। तई झूठ बोलत है, तई झूठ बोलत है। अरे हम दुर्गा होई दुर्गा, हमें कुल पता है, के काव करत है, काव के खवावत है, जुट्ठा कुट्ठा। अब हम तोहन के नाई छोड़ब, अब नाई छोड़ब तोहन के। आई रे मोरी मैया, आई रे मोरी माई, अब का होई? अरे मोरी मैया, भाग दखिनही, भाग। बोल मोटकी बोल, फिर खवैबे, फिर खवैबे? जूठ खाना खवैबे, बोल जल्दी। अरे गलती होई गे महतारी, गलती होई गे, माफ कइ देउ। अरे महतारी, गलती होई गे। अरे मैया, दुर्गा मैया हो, गलती होई गे, माफ कइ देउ, माफ कइ देउ। अब कहियो अइसन काम नाई करब। जा त वही पे लटकी रहो मोटकी रे, मटकी, वहीं लटकी रहो। का होई गे अम्मा, का होई गे तुहका? तै खाना जुठरवाए है, अब बोल तै का करबे? तहीं खाना जुठरवाए है, तहीं अपने गेदहरन से। अरे मोरी माई, अरे मोरी महतारी, गलती होई गे, गलती होई गे, हमें माफ कइ दो, हमें नाई पता रहा है। अरे महतारी, अरे महतारी, अब हमसे कौनो गलती ना होई अइसन। आ तरे दखिनही, तहूँ आओ तो। अरे महतारी, अब हमसे कौन गलती होई गे महतारी, हमें माफ कइ दो, जौन गलती भई होई हमसे। अउ तै बिना नहाए खाना बनावत है सुबेरे सुबेरे। तै जानत है कि हम आइत है तोरे घर में, फिर भी तै उहे काम करत है। तै जानत है कि केहू जानत नाई ना, लेकिन हम जानी ला। अरे महतारी, तुहे कैसे पता? दादा, गलती होई गे महतारी, माफ कइ दियो। चल मोटकी, उठ जा, अब तै उठ जा। ललकी दखिनही, काहे अम्मा गोड़े पड़ी है रे तोहन? उठ तो, काहे पड़ी है? का होई गे? हे ललका जिज्जी, लागत है बड़की जिज्जी होश में नाई है, ये बेहोश होई गए रही का मारे से। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, अम्मा के ऊपर दुर्गा मैया आए हैं। अरे बहुत बड़ा गलती होई गे, हमरे लोग से माफी वाफी मांग लियो। हे दुर्गा मैया, हमें माफ कइ दियो, गलती होई गे हमरे लोगन से। अब अइसन कौनो गलती नाई करब मैया, माफ कइ दियो, बहुत बड़ा गलती होई गे। तोहनन का माफ करब एक शर्त पे, जब अपने बुढ़िया क कहना मनबे तोहने तब। चल उठ जा कुल मिले अब। तोहनन का माफ कइ दिहन, अपने बुढ़िया क सेवा पानी किहे। जा हमरे खरती पानी वानी लइके आओ, खाना वाना निक से बनाए बनाए, रोटी वोटी, रोटी और भात सब्जी कुल चीज लइके आओ, दाल वाल। जात है महतारी, जात है। हाँ जिज्जी, चलो जल्दी से, चलो, चलो। देखो भइया बाबू, अरे तोहरे सबका जाना, हम बहुत कलाकार हई। हाँ, केउ नाहीं आए वाए रहा, बहाना मारे नहीं। देखो पकड़ गई कुलहीन, कैसे? अब कुल हमार सेवा करिया, अपन सेवा करवावे के मारा हम कहे न है। चलो भइया बाबू, अब दूसरे वीडियो में मिला जाई, या हमें सपोर्ट करे रहा, बस ऐसे और कुछ नाहीं चाही। अपन सेवा पानी करवावे के होए तो यही मेर करा जाए अब आपो लोग, जैसे हम करे ना अपने पतोहन के साथे।